इतना पकौड़ी छान डारा गए, लेकिन बड़की जिज्जी देखाए नाहीं परी। अब बूढ़ा टूढ़ा हमरहिन से आर्डर दीहे, एका बनाए डारो, ओका बनाए डारो। बड़की जिज्जी का नाहीं कह सकत ही कब्बो कि तू बनाए डारो कोनो चीज। काव कहा बड़की जिज्जी से बनावे का? जानत ही मोटकी बनइबो करी, तो वही भरक नाहीं होई तो हमरन के काव देई। एका तो सही कहत ही दखिनहा। कौनो चीज बड़की जिज्जी बनावत ही, तो अपना पेटवा भर के खाई लेत ही, जब बचत खुचत है तब्बे दियत ही केहू का। चलाओ का, चलाओ का, नहीं जर जाई पकौड़िया। तो कौने खुशी में बूढ़ा कही है पकौड़ी छाने का आज? एका तो हमहू के नाहीं पता है कि काहे छनुआवत ही। लेकिन कहि के गई कि ढेर कुछ छान्यो, का करिहैं भला, केतना कुल खइहैं आज? कहूँ यस तो नाहीं ललकी कि बुढ़िया के बिटिया आवत ही, वही खुशी में यहाँ पकौड़ी और चाय बनवावत हुए। अब का जनी बहिनी, कौने खुशी में बनवावत ही, लेकिन कहि के गई ही। मने और का करिहैं इतना कुल पकौड़ी, जब कहूँ चार ठू बढ़ जात है, कहियो बनाई दियो, तब तो बोलत ही। अब कैसे कहि दी कि ढेर कुल छान डारो। अब चलो, कौनो करुआ घर ही वाला छानत है। अरे नाई दखिनहिया, लइके आई है बूढ़ा, गई है रिफाइन सुबेरवा के। गए नहीं सुबेरवा के चौराहा पहिया, ये रिफाइनिया उफाइनिया आने गए रही, बेसनवा नाई रहा, बेसनवा लइके आई है। बूढ़ा होती तो पूछित कि कौने खुशी में छनावत ही अम्मा पकौड़ी। हम तो डर के मारे नाई पूछन बहिनी कि का करे इतना कुल पकौड़ी छान डारी। वो कलुआ कहे रहा कि का करबो आजी पकौड़ी ढेर कुल। कहीं का करबे जान करे, तही कुल बताई दी। ई कौन चालाकी बुढ़िया लगाए ही, बतावत नाही केहू का। अब देखो इतना आगे से पकौड़ियो छनाई दी, कुल सरात है, और लौटी नाई अपना कान कहाँ चली गई। अब भला बड़की जिज्जी कहाँ ही, ओनहु नाई देखाई परत ही, एको दाई घरे में नाई आई तब से। गए रही कहते ही जाई भैंस वैस बांध दिए। करे ई दोनों मिली का करत हो घरा में तब से? अगुआई था बाहरे खड़ी होई का हम, कि निकरती एको जनी तो कह दी गोबरा उठाई देती। करे का को काम नाई, करकराए पहुँच गई। भला का करत ही दोनों मिली, बोलती नाई। देखत नाई बड़की जिज्जी, इतना कुल पकौड़ी छान के धरा है। अहि रे मोरी मैया, अबही तेल पेरायन है, दसौ दिन नाई भय, भतार काटिन तेलवा फूके पे लपटियान रहत ही। हमार कमवे का हुआ बड़की जिज्जी, तेलवा फूके कमवे हुए हमार। बोली, बोली घुघुटा रहा भतार काटा, अबही तक बोली नाई निकरत रहा। मने कौन काम रहा इतना कुल पकौड़ी छाने का? खाए के मन कहत रहा तो 10 ठू छान लिया होती, होई जात, दुई दुई ठू खाई लेते हो सब जने। कठरा भर पकौड़ी छाने हूँ, का करबू इतना कुल? के खाई? बूढ़ा खइहैं, बूढ़ा, बूढ़ा खइहैं ढेर कुल छान डारो। ई कहाँ से बुढ़िया झोसाई गई, ई पकौड़ी छान डारो? वस तो देख लेती तो चिल्लाए लागत थी। वह तो हमरो नाई जान पाएन बड़की जिज्जी, का करे कहीं है छाने का। हमसे कहीं है कि ढेर कुल पकौड़ी छान डारे तो हम छानी थे। और घरा वाला तेलवा नाई हुआ, रिफाइन लेके आए रही, वह में छानी था हम। ई कौन चाल चलत ही कुल मिली, हम जान नाई पाई था, कुछ हमरे समझ में आए नाई। वही बूढ़ा से जाके बाहर पूछ लियो, कौन चाल चलत ही। उन्हीं कहीं है छाने का, हमरो का नाई कुछ बताई है। एक घंटा से बैठी बाहरे अगोरी थकी कि आवे निकरे घरा में से एको जनी गोबर उठाई दे ले जाए बहाए आई। यहाँ घर में पकौड़ा छनत है। कहाँ बरात आवत रहा, देर हुन जात रहा, अब्बे छान लेती हूँ। जब कह के गई है कि ई लागे छान डारे कुल, तो कैसे अब्बे छान ले? और कहाँ गई बूढ़ा अपना? केहू का आइस वाइस तो नाई लिए आई? का जानी कहाँ गई बूढ़ा टूढ़ा? जब हमरे घर ही में तो कौन पता हमरन के। चलो गोबरा उठाया बहाई देई, तब आओ छानो दोनों जनी। जाओ दखिना तू उठाया, हम छानी थे तोली। देखियो, इनके कमवा काम रहता, हमरे चाहे जो कही, हमरन के कमवा काम नाई रहता है। आई कर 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 मुड़े चल दी, चल दी। जाई उठवा आई गोबरा, न दिमगवा और चढ़ जाई, तब लई ना जाई बहावे मोटकी, हमरन के लई जात परी बहाऊ। चूल्ही किनारे ना बैठी जाई, तो कौनो चीज है नाई कि होई जाई समय से। दोनों जनी बगलियान घूमत ही, कहियो ना यह कि टिक के बनाई दिए दुई चार महीना। और नैहरे चली जाई दुई चार रोज खाती, तब चाहे छुट्टी पाई जाई। होई गए रे पकौड़िया ललकी, होई गए? होई तो गए अम्मा, ई का कुल छान के धरे हन, कब से सेरात है। और कहाँ गई उन्ने दोनों मिली? तू छानो, उन्ने दोनों मिली से कह दे लइके आवे। तीन प्लेट में पकौड़ी ले लिया, तीन ठू चाय। और गई है बड़की जिज्जी गोबर बहावे, और गई है उठुआवे। कह दे लइके आवे यार, चाय पानी देवावे पहले, तब वे गोबर पानी बहाई ली है। क्या है अम्मा, क्या हुआ? तीनों बहिनी हमार आई हैं और क्या हुआ? अहि रे मोरी मैया, यह नाई बतावत रही टुढ़िया बुढ़िया, बहिनियन का अपने कुल का बुला लिए ही। ठीक है अम्मा, चलो बैठो, लइके आई था। टुढ़ियो बुढ़ियो भतार काटो, जीव के बवाल करे रहत ही। अब चार छह दिन पहले जाबो नाई करी हन का बहिनिया। अब भई जीव के बवाल, अबही तक तो बुढ़िया अपने अकेले भूजत रही, अब तीनों बहिनियन को अपने बुला ली से, अब चार के चार मिली भूजी हैं। जानत हो भैया बहिनी लोग, एक एक ऐब लगावत ही बुढ़िए। बर्तनवा माज के जो धरा रहत है, तो उन्हें कहिए, "हे दगवा नाई छूटा है, हे पनिया गरमाए रही, ये हलान है, वो हलान है।" जब भीतरा से उठ के घर में चली जाबो, तो गोड़वा नाई धोए रहे, तो कहिए, "हो देखो गोड़वा नाई धोए, भीतरा हली गई।" अब भूज के बहाई दिए, अब जिए नाई दिए सुख से हमरन का। चारों बहिनी इकट्ठा होई गई। लाओ ले चली पकौड़िया उकौड़िया वही वही धई लियाई, वहीं से परसा करब। खा खा बहिनी, खा पकौड़िया, देख नीक है। हाँ दीदी, पकौड़िया तो नीक बना है, कुल चीज नून तेल बराबर है। ई कौन पतोहिया बनाई से बहिनी? तीन पतुआ हैं दीदी के, तीनों मिलके बनाए हैं, और के बनाई? हाँ बहिनी, तीनों मिलके बनाई, हमरे पतोहिया तीनों कुल चीज मिलके कइ लियत ही। अरे मोटका पतोहा पकौड़ी उकौड़ी कुल बनाई लियत ही, घुसकी नाई पावत होइहैं दादा, जहाँ बैठ जात होइहैं। भतार काटी बुढ़िया, ये कइ लियत ही भतार काटो, हमसे बहुत फुर्त ही, बहुत पातर ही हमसे। हमरे पतोहिया के मोटे ना देखो, बड़े फुर्ती में करत ही हमार पतोहिया कौनो काम। हाँ दीदी, वैसे देखाते ही तोहार पतोहा कुल फुर्त हैं, बड़ा नीक पकौड़ी बनाए हैं दुलहिन लोग। ला दुलहिन, ले आओ पकौड़िया तो। ले ललकी दखिनहिया, ले आ पकौड़िया और मौसी लोग का दे। हले बड़की जीजी लियो दियो। पकौड़ियन तो गनिया निया जनाते नहीं है, नोनवो के तनिका पट्ट है। नहीं भतार काटो देखो, घर अपने पावत ही नोने में छाना की कैसे, ये न गनिये नहीं जनात है, नोनवे नहीं जनात है। कहे रहन गानी नोन कुल चटक डारियो, लेकिन इन्हन के काव बताई हम। जनात तो है बहिनी, काहे पतोहियन का बोलत हियो? ई दीदी हमरे नोनवा तेज खाए लागी का, काथी नहीं जनात है, इतना चटक नोन है। भाग बहिनी, हमें तनिको नहीं जनात है। मांग मांग खाए लेत ही कुल, ओकरे बाद नोनवो नहीं जनात है। ला, ला दुलहिन, और ला पकौड़िया दियो। लागत है कि टुढ़िया बुढ़िया कुल खाए ली है, हमरन के चिखो नहीं मिली। ला दुलहिन, चार ठो मुँह दे दियो, हमहू दे दे दुलहिन। अब ये नोनवा जनान। भतार काटो तो। नोनवा अपने मने जनाए लाग, बिना छोड़े न। बुढ़िया टुढ़िया हमरे बोलाइ लेथी बकवास, बहिन बहन वही कान का। तू ले लियो अम्मा पकौड़िया और ले लियो तू। अब भाग रे, चार ठो हम खाई लेते, हमरे गैस बनाई लेत है, अब हम नाई लेब। अले ना लेती दीदी, और ले लियो चार ठो, बड़ा नीक बना है। नाही बहिनी, हम उन्हन से पूछो दुल्हनियन से, चार ठो से आगे नाई कहियो खाई थे। अब भागो बहिनी, हम तो चाहे जितना खाई ले, हमरे नाई गैस वैस बनावत कहियो। लाओ, लाओ दुल्हन, और लाओ चार ठो। लागत है अन्ने कुल खाई ले, भतार काटी हमरे चिखो को नाई पइबो। ला लड़की देखने, आओ ले आ पकौड़िया। बड़ा नीक पकौड़ी बना रहा बहिनी, जीव खुश होई गवा। जब घरे कहियो नाई बनी, भर्ती लागत डेराबो, तब नीक लगबे करी। लाओ दुल्हन चार ठो और दे दियो, हमू बहिनी दे दियो चार ठो, अब नाई लेब। लाओ दो ठो मुँह दे दे दुल्हन तब। अब चहिया नाई बनाए दुल्हन? अरे मौसी, चहिया पहिले से छान के लाग धरे हैं, निकाल धरे हैं। अरे दुल्हन, ई तो तोहरे सब आधा आधा कप चहिया लाई हो, भर भर गिलास हमरे चाय पीत है। अरे मौसी, कपा बड़ुआर रही ना ते आधा कप लायन हमरे। भागो बहिनी, और देख परी चहिया तोहरन कहिया, हमरन केतने में होई काव। हमें तो नाई चाहिए, हेतने में होई जाई हमार। भतार काटो लोग, चाय पिए आयु कि रस पिए आयु? कही होती तो चार गन्ना पियर के दे दी, पी लेती। भूजे खाया ही भतार काटे, ऐसे कुल जुनिया करिया तो हमरन के कौन हाल होई? पियो, पियो मौसी, और ले लियो चहिया, भगोना भर के चाय बनाए हैं हमरे। पियो, पियो भतार काटो, तो पता चली जब अपना नाई पीबो चहिया। मोटको भैंसी और कचुआ है रात। ले लियो, और बनाए हैं मौसी, ले लियो। आ जाओ दुल्हन, तोहरो तीनों जनी पियो खाओ, हमरे पीत खाई था। ला चहिया और दे दे दुल्हन, तब जाओ। हमहू दे दे दुल्हन, थोड़े हमहू पी लिए और। भागो दादा, तोहरे अब चाय पियत ही कि रस पियत ही? मने चाय घतिन चाय पी जात है कि और मांग जात है चाय? काव कही दुल्हन, ढेर ढेर चाय पियन हुआ दतिया परा है। अरे भतार काटी घुघटारी, चाय नाई है का? तोरे इतना औकात कि हमरे बहिनियन का कहत है कि और चाय मांगत हियो? चली जाओ यहाँ के समनवा से, ला चहिया दे दियो। अब की बात जबान हुमासो ना कौनो चीज खरती, नहीं ठीको नाई हुई। काव दीदी, तुहू पतोहियन का अपने ई मेर बोल दियत हियो। इतना ना बोली तो मूड़े चढ़ी रही है भतार काटिन। तनिको भर डेरात ही। जे तनिका चहिया और मांगत ही, उनसे पूछ लियो, उनका पतोहिया कितना डेरात ही, उन्हें समय से चहियो नाई देत ही एक बूंद। तोरे पतोहिया तो पकौड़ी छान के दी, चाय पियाई और कुल की। तोरन पतोहिया इतना कहियो ना इनका पतोहिया करत ही। अब वहीं बैठे बैठे चार बात देवाई दी बेचारिन का। आओ चार बात देवाई दिहन रे। हाँ दीदी, तोहर पतोहिया बहुत करत ही, हमरो पतोहिया ना इतना सुनत ही।